सुनो, अब आई गई हो ना, अब हम जैसे कही तैसे तू करो। काव करे क है मम्मी? करे क ई है ना कि बिहान चलो थाने पर और लिखावे क है रिपोर्ट। आय, रिपोर्ट? केकरे खिलाफ लिखावे क है? जहाँ से भौजी गई है, जगह लूट के लेके आई है, नकिया कटाई है हमार, ठीक है? बाप रे दादा, नाक मारी सात पुश्त के काट लिहू भौजी तू। वही कही तो चलो रिपोर्ट लिखाओ। वहाँ तो हम अपना से गए रहन, तो उनके सबके का रिपोर्ट लिखाई, उनके सबके नाव का लिखाई? जब तू गई रहा वहाँ, तो सब बहुत हंसत रहे, "भगाए लाइन बिटिया, भगाए लाइन बिटिया।" अब बिटिया हमरे कब्जा में है, अब देखो हम कैसन नचनी के नाच न नचायन, तो हमहू रामपुर वाली नाई। अभी का अम्मा, अभी का करबू? जब तय तमाम होई गए, सब आए सुलह सपाटा होई गए, तो अभी तू का करे जात हू आपत्ति? सुनो, तय तमाम तो हम ऐसे करवायन कि ताकि तुहें घर लाए पाई। हम वह खेल खेलन, वह खेल खेलन कि केहू भनक नाई लाग पावा केहू का। अब सुन लियो, अब लिखाइब रिपोर्ट उनके नाम। जानियो, हमार बिटिया उनके यहाँ 5 दिन रही और कम से कम 5 लाख रुपया हम लेब हचक के, तब वही लागे छोड़ब, नहीं तो हम नचाए ढारब, दौड़ाए ढारब, हमहू कम नाई हई, बहुत देश दुनिया चरे हई। लेकिन ई बताओ मम्मी, तब वहाँ बड़की अम्मा से और सबसे काव कह के आयु है? चुप रहा, नहीं पकड़ के झोंटा हम उखाड़ रहा वही लागे जानियो। अब खाना पानी हम तुम्हें कुछ नहीं दिया वही लागे। बनाई लियो खाना, उठा के धई दिया अंदर, ताला मार दिया। बाप रे दादा, हमरे ना रहे पहिया ई, तू ऐसन ऐसन करम कई के बैठी हो। हम जौन भी किहन बाटे तोहरे जात खात से किहन बाटे जानियो। थोर परेशान हम नहीं किहे रहत रहू, भूजे रहत ही रहू। अब ही का भूजन है, अब तुहे और भूजब, निकल के तू बहिरे दिखाई दियो, ना तहार गोड़ हाथ तूर दिया तो हमहू असिल फलानी बिटिया नहीं। और दुधवा खुल्ले धरा हो का ढाकबो कि कलुआ के आदमी बैठी रहबो? बाप रे दादा, मारिस नाक कटाई ली से। गांव भरे में कई हो करेठवा मिला रहा, करेठवा, कलुआ, जौने सुथारे मुंह नाई देखात, खाली दतवे दांत देखात है। अब मुन्न बनी बैठी ना रहो, जानियो, एका नवा नवा कपड़ा जाओ उतार के भर धरो, और फटा फटा कपड़ा पहन लियो। आई जौन काने में कुल पहरे रहे उतारू कि नाई उतारू? कुल तो उतार दियन, काने में कर झाला उतार दियन, गटई में कर माला उतार दियन, पायल उतार दियन, कुल तो उतार दियन, कुछ नहीं पहरे आई। हाँ, तो वैसे चले क है, ताकि देखे में लागे कि बहुत सताई गरू, बहुत मारी गयू है। हम आई थे, भैंस हटाई कहिया, ठीक है, फट से तीरी करो। भैया, लागे तो इनके साथे आए के हम बहुत बड़ी गलती कर दियन। बूझा रहा हम ना, हम चली गए, नहीं तो कहिए का ना हो। या ना दो चार गारी, दो चार लात दवाई ना चली गए तो कहिए का। हाँ, तो बताओ कैसे का है, वही हिसाब से हम लिखी। बोलो, बोलो, हमार मुँह का ताकत हो, बोलो। जौन तोहे जस सताइन है, जस मारिन पीटिन है, तस काहे नहीं बोलती हो? हम का बोली, तोहे जस लिखावे पढ़ावे के, तस अपन लिखाओ पढ़ाओ, हम कुछ नहीं बोलब। साहब, लिखा जाए, रात महिया 12 बजे हमरे घरे आए, ठीक है, हमरे बिटिया का अपहरण कइके लइके चला गए, बहलाइन फुसलाइन, ओकरे बाद लइके चला गए। कौनो गवाही है, केहू देखिस रहा? आई जाओ साहब, अगर केहू देख पावत तो जाए पौती। तो कैसे जानी वो लेके गए हैं अपहरण कइके? साहब, गौवा हमरे केहू केहू इनका मोटरसाइकिलिया देखिस रहा, तब वो नहीं बताइन, चीन्हिन बताइन हमें क्यों नहीं लेके गए हैं। क्यों फुलगेना, जबरदस्ती लेकर गए थे तुमको? अब ये का बताई साहब, ये कुछ बतावे लायक है? यही लायक होती तो काहे आज ही मेरे हमें झेले पड़त? हम बताई थे कुल हम। ऐसा है साहब, हमरा बिटिया कहिया कल्लू जबरदस्ती 12-1 बजे रात में लेके चला गए अपने घरे। जाने हम पता लगाओ लगाओ सुबेरे गयन, यानी कई कल्लू के अम्मा हमार पकड़ के झोंटा महुआ के तरह निहुराए रहीन। यानी एक जने हमरे साथे में घरे वन्ने बहुत मारिन है। और ओकरे बाद में ये 112 नंबर हम डायल करें, लेकिन पुलिस आए, तब पांचवें दिन जाए के हमार बिटिया हमें मिली है साहब। अरे, इतना जो है बदमाश औरत, अरे गलती भी की, मारी भी। रुको, उसके ऊपर तो हम गुंडी एक्ट लगाएंगे, जिला बदर कर देंगे। है जिला बदर नहीं साहब, हम तो कही था ऐसन मेहरारून कहिया देश बदर कही दो, अपने देश में नहीं रहे चाहिए ऐसन मेहरारून के। अरे साहब, हम तो गुंडी एक्ट पहली बार सुने हैं। अब तू पहली बार थाने पे आए हो ना हमारे पास रिपोर्ट लिखावे, या ना तो पहली बार सुनी हो। जब केहू मर्द गुंडई करत है तो गुंडा एक्ट लगाई, जब केहू मेहरारू गुंडई करत है ना तो गुंडी एक्ट होत है ओकरे लिए। साहब, आप पुलिस हो? अरे नाही भाई, हम पुलिस नाही होई। हम थाने के सामने कुर्सी मेज लगा के बैठा रही थे, 50 रुपया दरखास्त लिखवाई ली थे। एक तहरीर के 50 रुपया लिखी थे, दिन भर में 10-5 तहरीर लिख दी थे, तो हमारी रोजी रोटी चल जात है, समझो? और एक लिख दी थे, लेके जाओ थाने में, दियो मुंशी जी का। अच्छा, अच्छा, तो लिखा जाए भैया, लिखा जाए। तो साहब को लिख दिया गया ना? लिख दियन। अरे हम और बढ़ा चढ़ा के लिख दियन। देखो, बिटिया के साथे अत्याचार भा है और जान लो, बोलाई के पीठी पर ईंटा लदवाई जाई नुहुराई के। हाँ, कल्लू, उनके महतारी, उनके बाप, उनके दादा, उनके बाबा, जे भी हों, सब आई हैं थाने पर। ठीक है साहब, जान लो हमरे साथे बहुत घनघोर अत्याचार भा। अच्छा ठीक है साहब, अब हम चलित है, नमस्ते। काव टेंशनान हो काव? चुपाई मार के बैठो। बहुत फुलगेनवा के मोहात रहे हो, बहुत चरचरान रहे हो फुलगेनवा बिना। देखे हो, गए फुलगेनवा रिपोर्ट किहिस ना थाने पहिया, जवन जवन धारा लिखाइस है कि अब काव कही, धरत उठावत नाई बनत है। काव कही बड़की अम्मा, बिटियन के कौनो भरोसा नाई है, कौनो। इतने दगाबाज बिटियन का हम देखे नाई है। काव कही भैया, इतना अच्छा अच्छा रिश्ता आवत रहा, केहू कहत रहा मोटरसाइकिल दियब, केहू कहत रहा गाड़ी दियब, करबे नाई किहो। हो जवन आई तौनो चली गए, अब तो तुहें केहू पूछबो न करी। अरे पूछे पुछावे के बतिये छोड़ दियो, सबका लिखाए है, केहू के छोड़े नाई है, जानियो। आजी से चलें जेल काटे, भल फुलगेना, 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 हम तो राम दे सुनत सुनत आजिज होई गयन दादा। अरे जिज्जी है हो, ए जिज्जी। आओ, आओ, ए पिछोरा में बैठी आई। अरे जिज्जी, ललका आवत हैं, कुछ ना कुछ खुशखबरी लावत होइहैं, वही टोला क होए ना। अरे जिज्जी, जानिउ नहीं? काव कही बहिनी, कुछु नाई जान बूझ मिलत है, यह साइत बस टेंशन दबाए है। अरे गोपी बतावत रहे, ठीक है, कि फुलगेना के अम्मा, फुलगेना, दोनों जनी दुपहरिया में हो जिगिरिया तई गई बाटे थाने पहिया, लिखाए उखाए के आई हैं दादा, बड़ा करियर करियर केस कई के आई हैं जिज्जी। का करी मोरी मैया, एनहू गए कानी कहाँ से धई धम के वनही पर ददई, और वनहू के नाक पूछ भतरा काटव के हई नाई। अरे जिज्जी, अब वह नाई कहे चाहे काव कही, फुलगेनवा के अम्मा बिना बियाहवे के भागी आई रही अपने नैहरवा से ती, जानियो। तब लइके गई न बियाह हुआ किन, और जवन फुलगेनवा के मौसी हई, फुलगेनवा के मौसी अपने सगई नंदिया के लड़िकवा के राखे हई, जानियो, पटाए ही। यही करती उनका मर्दा बहुत मरता है, दही छाता पकड़ लिहे रहा त बहुत मारिस रहा, कुल बड़ा नकट आही जिज्जी हो, त काई कहाँ से बाज गए तोहरे। लेकिन बहिनी देखो केतना हंसी खुशी लइके गई कि चली था बियाह कराई देब, बियाह कराई देब। अब देखो ये काव कई के बैठी हैं। अरे यार जिज्जी के बात, उनके दलिद्दरऊ के खाए के नहीं है साइत, जानियो, तो सोचत हिन कि बिटियावा हमार लइके गई रहे तो अब कुछ दुहि लियब यही बहाने से ती, जानियो। बड़ा कुल नकटा है जिज्जी, पूरा गाँव के मनई तो थूकत है। हाँ, अब हमार जिज्जी जई हुआ था तेई थूकत है, जई हुआ था तेई गउँवा में जैसे पूरा भात चुराए। हाँ, चार मेहरारू कहूँ अठैना बतुआत ही, चार मेहरारू कहूँ अठैना बतुआत, चार मेहरारू अठैना बतुआत ही। ठीक है, यही फुलगेना क बात, यही फुलगेना क अम्मा क बात। फुलगेना क अम्मा खुद एक नंबर का छिहतरी है। हाँ ललका जिज्जी, तो एक बात जान लियो, फुलगेना ऐसन हई नाई, फुलगेना बहुत नीक हई। और फुलगेना जब आज आई जाए तब आज हम उन्हें राख लिया। फुलगेनवा सुन्नर के सुन्नर है, ठीक ठाक है, महतरिया ओकर चाल स्वभाव नाई है, महतरिया तो एक नंबर के छिहतरी है। अब हुए चाहे जवन, आखिर एक नंबर के हुए चाहे दुई नंबर के हुए, थनवा पर तो फुलगेना गई रही ना, बयानवा आखिर दिही महतरिया तरफवा से, यहाँ से कुछ दोसर मेल के गई, वहीं तो दोसर गई मेल ही। मम्मी चिंता ना करो, कोनो प्रकार का टेंशन ना लियो, फुलगेनवा नीक है, उसे मार पीट के बयान देवाए हुई है, लेकिन जो थनवा पाई जाई ना तो करी कल्लुए वाला, फुलगेना कल्लुए वाला करी है।